नीक ही चली आयु चैतराम दुलहिन, नीक ही चली आयु दादा। जैसे सुनी हुई हो तैसे तकलीफ भवा हुई। हाय दादा, जिज्जी कौन मेर गिर गई। हमार जीव नहीं लायक, हम सुना कि जिज्जी गई रहा हुआँ सोमारी परिछे, हुआँ चोटाई गई, गिर परी। कसके गिर गई जिज्जी? लोटा म जल लिहन और सोचा आज सोमारी है, जाई परछी आई जाए। हाँ। परछे गए, तुमसे बताई थे चैतराम दुलहिन, पातर ढुढुरी रही। अच्छा। और धीरे धीरे जात रहे, उधर से आवत रही पुरनका, देह में डबल है ये है। अतरा मोटाई गई हैं, अतरा मोटाई गई हैं। हाँ, एकदम सुसुआन चली आवत ही। अब अगले बगले कोई निकरे लागत है, ते का और देखावे लागत ही। पता नहीं कौन मेर उनके धक्का लाग, चैतराम दुलहिन, तुसे कही था। अरे गिर गया ना, बैठकवा भले गिर गया ना, ई बामा बैठका हमार नाकाम होइगा, नाकाम होइगा। हाय रे दादा रे, चोटाई के बतावा, हैं? कौनो मेर घरे धीरे धीरे लंगड़ाते लंगड़ात आया ना। तोरे हैं जेठ पूछिन, का भवा तुका हो, अभी नीने गयू रहा जल परछे, सोमारी पूजे, का भवा तुका? हम कहा का बताई, धक्का लाग गा, बिछला रहा, गिर गया। अरे दादा, सुनते खनवा हमार गति कई डारिन, गति कई डारिन, कहीं बनाए लायू हमरे खातिर। रिस के मारे हम उनसे कह दिया, तोहार एको रुपया के दवाई न खाब, ऐसे परी रहब तउन ठीक है, लेकिन जीव नाई माना उनका। कोई के साइकिल मांगे नहीं गया है दवाई लावे। हाँ, तो अब्बे दवाई लेके आई है, खाई लेहो, आराम हो जाई। ऐसा ही दई रोजे बरसत है। अरे जिज्जी ना कहो, पूरे अंगना में हमरे जौन मेर काई लागी, दो तीन दिन तो हम ही गिरे से बचल हैं। ओ बहिनी, तुसे का बताई चैतराम दुलहिन, जवन बियर पीरा है। अरे, वो हमरे जीव जान था। ओ जिज्जी, अतरन से रहिगा। अरे, हमरे तो डर लागे दादा, आज कहूँ ना होए, कम होए ना करे। हाँ, लुंज होई के बैठ जाई दादा, गोड़वे ना काम करे हमार। हम जब से सुने हमार जीव नाई लाग, हाँ, हम कहा कि जाई, दौड़ के जिज्जी के हाल चाल ले आई, अदहन धरा है दाली के, लेकिन अभी दाल नहीं छोड़न, हम कहा पहले चली जाई, तई हाल चाल ले आई, हाँ, और चाउर बीन के धयान है। हाँ, झिनकन कहत रहे कि आज अम्मा हो दाल चाउर बनाई दियो, तो हम कहा ठीक है भैया। बहुत नेक किहू दादा, जीवान होइगा, चली आयु। अरे जिज्जी, हम पहले चली गए ना। हाँ, झिनकनवा से कहा रहा कि जाओ पूछ लो जाए बड़की अम्मा से, चलें तो सथवे चली जाई परछे, तो उ मरिकाटा अइबे नहीं किहिस। हाँ, अइबे नहीं किहिस तो हम कुछ देर देखा और कोई साथ नहीं मिला, तो हमका काम बहुत रहत है, जानते हो अपने देवर का, तनिक हम ठान लेते हैं, तो हम जल्दी जल्दी अपन नहाए धोए के गए, परछ के चली आए। हाँ, नहीं तो तोरे सथवे चली, और हम रही तो तुका गिरे न देई। अरे, अवसान खता रहा, कौनो मेर भोगे के रहा बहिनी, गिरे के रहा। अब देखो कब तक छिकाब हम। अरे, हमका दो तीन जनी मिलके उठाइन तब उठ पायन। हाँ, दो तीन जनी मिलके उठाइन। अब पुरनका ऐसे ताकिन नहीं हमरे तरफ, बताओ हाल। वो तो भर रुकी नहीं। हम कहबो कि हम दादा कौन धक्का मारियो, खराब कर दियो हमार बैठका। ऐसा सुन लिहिन और चली गई। बहुत घमंडी, हमसे तो उनसे तनिको नहीं पटत है। हाँ, हम कहूँ अलौआ बलौआ करे जाई थे, हमका जौन मेर के घूर घूर ताकत ही, जैसे लागत है कि हमार कौनो खर्चा चलावत ही। ना छोड़ब चैतराम दुलहिन, मौका पाई तो बदला जरूर लिया। तुका बदला लिए जरूरते न पड़ी, भगवान अरेराइ फाट परिहैं उनके ऊपर। हाँ, अरेराइ फाट परिहैं, देख लिहो। हाँ, जल्दी न सुनाई परी। हम तो खाली गिरन है, धूसिन गयन है, जौने दिन वही गिरी कहूँ बिछलाए के, अरे उखड़ जाए। हमका तो लागत है कौनो रोग होइगा, अतरा मोट होब नहीं ठीक रहत है। बहुत मोटानी है जिज्जी वही, बहुत मोटानी है। और बताओ चैतराम दुलहिन, घर का हाल चाल बताओ। और सब ठीक है जिज्जी, बस यह तोहार तनी बेर सुनेन कि वही गिर परी, चोटाई गई, वह हाल चाल लिए खातिर चली आए। आ झिनकन काहे मूड़ मुड़ाए लिहिन तोरे हैं? ना पूछो, झिनकन के हमरे मूड़ में जुआँ पड़ गए। हाँ, पता नहीं कहाँ से मरिकाटा जुआँ बटोर लावा। परिगा होई, ऐसे ही बरसात मौसम है, गंदगी संदगी से जुआँ सुआँ परि गए होइहैं, और कहाँ जात हैं झिनकन तोहरे? दुइ दिन नाई खाइन ही, खूब नाटक दिखाए रहे, कूद कूद इधर उधर भागे कि हमार मूड़ काहे छोलाए दीन, हमार मूड़ काहे छोलाए दीन। अरे तमाम मेर के खूब समझावा है तब मानिस। ना, हाँ, कम बेजार होत हैं। हाँ, फिर जाम जाई बार। ये शायद रुपया कमाए में बाझा है जिज्जी, तोहरे आशीर्वाद से सबके हम बियाड़ बैठावत हैं, रोज 400-500 रुपया लाई दियत हैं। ओ बहिनी, बहुत नीक करत हैं, बहुत नीक करत हैं, चार पैसा यही बहाने कमाए ले हैं। हाँ, कुछ खर्चे नहीं करी आई। तोरे हो कहूँ दादा कहीं ना कि हमार बैठवा दियो झिनकन, तो कहनी ठीक है दादा, हम बैठवा देबे। अरे दादा, ओ बहिनी, हाथ गोड़ ज्यादा हलावे लगी तो चिलके लागत है। यह मेर पीरा है, तुसे का बताई। संझा का हम चली अइबे, और हम मल देबे। हाँ, तई भर तेल गरम कई के मल देबे, हाँ, जहाँ दुइ दिन मिलेन, तहाँ एकदम ठिकाए जइहो, टन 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 चले लेगी हो। तुहिन हमरे हइये हो, और क्या है चैतराम दुलहिन, और क्या है? तो जाइत है जीजी, आए, जाइत है दाल भात बनाए दे, झिनकन हमरे भुखाने आवत होइहैं। हाँ, जाओ। पैलगी करित है जीजी। भगवान नीक नीक राखे तोका, तोहरा ही बात बना रहा है। एक बार संझक तेल मल देबे। पूत परिवार बना रहा है, और का करी? जाओ, हाय दादा हो।